अरे माँ दादा, अरे माँ बाप, अखिया फूटि गए दादा, ये फूटि गए अखिया हमारी। क्या है? हाय, क्या यहाँ है? अरे, क्या हमार मदद करो? क्या है दादा, यहाँ के काहे नहीं का बोलती है बपई? अरे माँ दादा, अरे माँ दादा, अखिया हमार फूटि गए दादा। अरे बाप रे बाप रे, दादा हो दादा, अब हम का करी, का करी हमारी माई? अरे बाप, अब हमरे समझ में नहीं आवत हम का करी, का करी दादा। समझ तो मुझे भी नहीं आ रहा रे छोटी, करूँ तो करूँ क्या, बोलूँ तो बोलूँ क्या, मुझे तो कुछ भी समझ नहीं आ रहा है रे छोटी। तोका पहले से मालूम रहा ना, मालूम रहा ना कि घुघटहिया, घुघटहिया हमन का सौतीन हुआ है। नहीं, नहीं, मुझे तो बिल्कुल नहीं पता था। अगर पता होता तो मैं तेरे से जरूर बताती। और मुझे पता होता कि वो हमारी सौतन है तो मैं चुपचाप बैठती? नहीं बैठी रे छोटी, तू मेरी बात तो सुन। अरे माता दाई, अरे मोर बाप, अब सुने खातिर रखा का बाटई दादा, अब सुने खातिर बचा का है बपई, लुट गयन, बर्बाद होई गयन दादा। ते सौतीन रहे का कम रहा, अब घुघटाही सौतीन डरियाई गए। तबे, तबे त बीरेंद्र जी जब आपन यहाँ दसिया नाई खोए रहे त दौरी दौर वही के लगे जाती रहे। बाप रे बाप, पहिले काहे न भापी पायनी हम। भतरा काटा नहीं त खाए खाए खाली दहियाती, हाँ? आय? तू है इहाँ नहीं भापी पायू तू? आय? कौने खेते तू मुरई बनबू? कौने खेते काए मुरई त छोड़ो, खर बने लायक नहीं बाटी तू। देख छोटी, मुझे गाली मत दे, मुझे गाली पसंद नहीं है। जब तू नहीं समझ पाई तो मैं कहाँ से समझ पाऊंगी? तू तो सबके आगे पीछे भी घूमती थी ना? हाँ, तो आगे पीछे घूमे का मनई सबके राज जान जाती बाटे। हाँ? तू तो चोरी करती रही, वही करत रही, वहू करत रही, बड़ा बड़ा कारनामा करती रही। तू है इहाँ तक नाई मालूम, इहाँ तक कि बीरेंद्र के मेहरारू हुए दखिनहिया। अरे अब का बताई हम तुम्हें, का कहाई जाई, हमार त जिंदगी झंड होई गई झंड। का करी, का करी दादा, मने देखा बहिनी सुबियर भा बाटे, सब सूता होई हैं, लेकिन हमरे आँखी से नींद 100 कोस दूर ही है। हाँ तो सोने की क्या जरूरत, सुबह सुबह उठना चाहिए। मॉर्निंग में जो उठता है ना उसकी उम्र लंबी होती है, लंबी। हाँ चल चल, देखे बाटन मुर्गन का उम्र कितना लंबा होती बाटे। हाँ तोहरा उम्र ऐसा लंबा रहा है, हम नहीं चाहती कि हमार उम्र लंबा रहा है। हाँ हमार उम्र छोटा रही तब चली रही है। अब मुझ पे अपना भड़ास क्यों निकाल रही है? देख छोटी, कायदे में रहेगी तो फायदे में रहेगी। मैं तुझसे बोल रही हूँ एक बार कि मुझे नहीं पता था, बस नहीं पता था। और इसमें क्या हो गया? वैसे भी तो बीरेंद्र जी हम सबको मानते वानते कुछ है नहीं। हाँ? हम सबका नाई, खाली तोका ते हार मान सकत है, लेकिन हम नाई। हम अपने सुहाग के अपने से दूरी नाई हुए देब, चाहे जवन होई जाए, चाहे उ दखिनैया हो, ओकर बेटवा हो, चाहे घर के मनई हो, केउ भी बीरेंद्र का हमसे दूरी नाई ले जाए सकती बाटे, चाहे जवन होई जाए, जाने रे नटिनिया, कटिनिया, कुछनिया। नहीं, नहीं, तू बोल, बोल क्या कर लेगी? बोल दे, बोल दे, आज बोल दे, तू क्या कर लेगी? सिर्फ मुझे सुनाना आता है और कुछ नहीं कर पाएगी तू। तोरे कहे हम नहीं कर पाइब? जवन चीज हमार हुआ तवन हमरे होई के रही, चाहे जे आई जा हमरे राही में, चाहे ते काहे ना आई जा। हम तहू का मार के गिराई देब, दखिनैयो को मार के गिराई देब, कलुओ को मार के गिराई देब, बुढ़िया का पहिले मारब। वो बुढ़िया खेला खेलती रही, 4-6 महीना होई गया घर में आए, अबहिन तक मालूम ही ना रहा कि दखिनहिया हुए किए। हम तो कही जवन एक ठो भयवा बम्बई बाटा है, वही के मेहरारू हुए, मेहरारू। लेकिन ये आज थाह लागा। अरे बाप रे बाप, मेहरारू तो हुए लेकिन हमरे मर्दे का। अरे हमारी ददाई, हमारी सौतीन बनी गई, सौतीन। मेरी बात ध्यान से सुन, सौतन वो तेरी नहीं बनी बल्कि तू उसकी सौतन बन गई है। पहले उसकी शादी हुई थी और तो और उनका 10-12 साल का बच्चा भी है, वो कलुआ। आई तुझे बात मेरी समझ में? तभी तो मैं सोचूं, ये कलुआ सुंदरी सुंदरी कह रहा था, अचानक इसको हो क्या गया है? हम दोनों से दूर भागता था और ऊपर से हमको बुरा भला भी बोलता था। शायद उसे उस टाइम पता चल गया था कि हम उसकी माँ की सौतन हैं, और तो और उसके बाप ने दूसरी शादी, दूसरी क्या तीसरी भी कर ली। तोका कलुआ के एतना फिक्र बाटे तो जाके कलुआ के मनाओ। हमें कलुआ कलिया का फिक्र नाई बाटे। कलुआ भलुआ जवन मना कहे तवन करे, ओकर माई जवन मना कहे तवन करे, ओकर दादी, ओकर बड़की अम्मा, ओकर काकी, ओकरे घर भर कुछो करे, लेकिन हम बीरेंद्र के नाई छोड़ब। हाँ, चाहे जवन मना तवन होई जाए, चाहे अपन परान काहे न त्यागे के पड़े। जाइत है हम, आज या तो दखिनहिया जिंदा रही, या तो फिर हम ही जिंदा रहबी। आज बंधा मौती घाटा उतार दिया बाय। अबहिन तक हमन के पता नाई रहा, हमारी सौतीन तरह और उन पर तू घी डालेगी तो तू ही जलेगी लास्ट में। इसीलिए मैं बोल रही हूँ छोटी, मेरी बात मान, मत जा वहाँ। जाबे, जाबे, हमें ढेर मेहनतिया नाहीं करे के परी। बीरेंद्र तो पहिले से मारि के वका बैठे हैं, हमें ढेर मेहनत नाहीं करे के परी। आज उन्हें मौती घाटे उतार देबे, आज उन्हें अयोध्या पहुँचाई देबे। बड़ा अयोध्या जाई के शौक लागी बाटे सबके ना, आज हम पहुँचाई देब, पहुँचाए। हर बतिये मा अयोध्या हमें पहुँचावती रही ना, तो आज हमहू बताई दीती, अयोध्या जाई तो जाई कि हम अयोध्या जाबे, लेकिन पूजा करे, लेकिन दखिनाही का अयोध्या हम अंतिम बार भेजब, ओके बाद ना घरे लौट के अइहैं ना कुछ, वहीं रहि जइहैं। ऐसा मत बोल, हो सकता है ऐसा तेरे साथ ही हो जाए। ये सब भतारी काटिस तो बतिये करब बेकार ही है। दीदी हमार हुए, लेकिन साइड वन्हन के लेती है। जा, जा, ते जा, ना घर के रहि जाबे, ना घाट के रे भतारी काटी। गाली दे रही है मुझे, गाली। अरे उधर नहीं जाना, इधर जाना, इधर। हम इही वरियन जाबे, तोर का जाती बाटे? हाँ, तहूँ चुपचाप बैठी जा, जहाँ बैठी रहे, नहीं तहूँ का अयोध्या भेज देबे। हाँ, नहीं तो मारी सब जीव का जंजाल भय बाटे आओ। रुक जा छोटी, ऐसा कदम मत उठा, अभी देर नहीं हुई है। छोटी रुक जा, पहले शांत होने की जरूरत है तुझे, बाद में हम देख लेंगे दखिनहिया को, अभी मत जा। आज कुछ होइ जाए, आज हम नाहीं छोड़ब, या तो दखिनहिया या तो फिर हम। आज हम तो देखाई दीती है घुघुटा कि बीरेंद्र के मेहरारू हुए के। अब हम बीरेंद्र के नाहीं छोड़ब, चाहे तोहरे बेटा पाले के पड़े हम्मे। आज तुहे हम मौती घाटे उतार देबे, तू नाहीं रहबू झंझटिया खल्लास। जौन बीरेंद्र तुहे करती बौरान है, पगलान है तोहरे बेटवा करती ना, तोहरे लोगन का हम चोखे मा खतम कई देबे आज ही। आज कुल खल्लास तो खल्लास, आज सबका ओवर कई देबे टाइम। हाँ नाहीं तो तोहरे लोगन के कारण हमार जिंदगी झंड है, झंड। छटपटा मछरिया ने घाता नहीं, छटपटा। देखी थी है क्या बचाई, क्या बचाई नहीं। हाँ, आज तोहारी खतमा करब, खतमा हामी। बहुत तू अपने आप का बनती रही गुनी ना। मरो, मरो गुनगुनाई का मरो, आज ही तकिया से मुँह डबोट के तोहार मार डारब। हमरे मर्द के हमसे तू दूर करबू, या तो नहीं हिम्मत तोहारी। भले तोहारी अगह बियाह भय रहा होई, लेकिन बीरेंद्र जी हमार हुए, हमार। कवन आवाज आवत है, सुतहू न दी है सकून से। हाँ। जाग, जाग रे बसंतिया, जाग। अरे बसंतिया, हमरे चाहे जहाँ से सूती जाई थी बाटे, जाग, नाहीं कि आज भौजैया का काम तमाम होई जाई। जाग रे, जाग रे, ए पद्मसवा, जाग रे। सूता दरिया दीदी, का जगावत है? इतना बैठा बैठा सूते हैं, हमार करिहइयाँ पिराए लाग। अरे भतारी काटा, जागा, जागा, नहीं दखिनहिया मरी जाई, मरी। हाँ। का हो रे दीदी, काहे नहीं सूते दिए? देख, देख वारियन, देख ते तनिक दिया। आई थी दखिनहिया का काम तमाम करने, भूल गई, भूल कि दो दो जासूस नंद भी हैं इस घर में, देख रही हूँ ऊपर से, लेकिन इनको कहाँ खबर होगी, ये तो अपना काम करने में लपटियानी है ना। छोड़ दे, छोड़ दे छोटी, छोड़ दे। अगर अपनी भलाई चाहती हो तो छोड़ दो अभी के अभी, दखिनहिया को छोड़ दो। नहीं छोड़बे, नहीं छोड़बे रे। ए, छोड़ हम्मे, ते छोड़ हम्मे, नहीं कि एकरा संगरी संगरी हम तोका ना मार दी, हम तो हमरा नाम नहीं छोटकी। छोड़ हम्मे जल्दी छोड़। छोटी रे, छोटी, तुझे मुझे मारना है तो मार ले, लेकिन उसको छोड़ दे, वरना घर में कयामत आ जाएगी, कयामत, भूचाल आ जाएगा। आज हर एक चीज का सामना हम डटिका करब, चाहे भूचाल ही नहीं, भूकंप आई जाए, आज अन्हा छोड़ा भी ना हम मार डारा। दीदी रे, दीदी रे, अब का करी, मुँह से तो बोली नहीं डरियात। अरे बाप रे बाप, इन्हरे इंसान नहीं हैवान हुआ दादा। अरे बाप, भले हम सतावती रहन अपने भौजैया निका, लेकिन जान से मारे के नहीं सोचन दादा। कहियो देख हमार भौजैया के छटपटाती है बपई। अरे दादा, जैसे पानी के बाहरे मछरी छटपटा। अब का करे के है, खाली गुहार लगावे का है। गुहार लगाओ, लगाओ गुहार, हमरे भौजैया के मारती है दूनो लपटियाई के। अरे हमार ददई हो ददई, अरे कहाँ से आई गई ददई? ये कहा था वो कि हमरे यहाँ कैसे आई गई नी? त तुहाँ हम पहिले बताई दे चाहिती है कि हमरे यहीं रहे नी। बस बैठा बैठा सूत गए रहन, सूत अपने भौजाई के रखवाली करती रहन, नहीं रे अम्मा? कहा तो अपने बिटिया मनी का यहीं बैठुआई का हम रखवाली करवावती रहन, नहीं तो भतार काटा आज तू हमरे पतवाहा का काम तमाम कई देती हो, हैं? तोहरे लोगन के घर में रहाई थी हैं, इहे हमार कसूरी बाटई ना, त आज तोहरे लोगन के घर से बेदखल करब, बेदखल। सासू अम्मा गलत ही समझती हो, हम इन्हें तकिया दिया रहन, तकिया ऐसे निखरारे परी रही, कहन कि भगवान क मुँह नाई देखाए पइहैं।